मेकअप के सामान होई नाई रहा तो कुल मंगाए ना। लाओ किंची दे तो सिंदूरा, हमरो नाई हेवराई गा रहा। आई जीजी, यह जुनिया का करबो? यह जुनिया कहूँ मेकअप करे जात हो का? ले हो सुबेरे। नाही बहिनी, हम सिंदूरवा का करे ले लेबे? यही जुनिया दे दो हम्मे, लिहा जाई हम। नाही जीजी, हम यही लाके देबो नाही, सुबेरे लिहो। नाही छोटका, दे दो हम्मे यही लाके, नाही लेके जाबो तो अपने कोठरी में लेबो तो हम्मे लोग का आँखी ना रखेबो। हे जीजी, हम्मे तो लागत बाय ना कि कुछ दाल मा काला बाय, तब भाई देखावत नाही ही। अरे हमरी मैया रे मैया, अरे बड़की जीजी, ई मेकअप सेकअप के सामान ना हुआ, ये महान तो जिलेबी, चाट, चाउमीन, इमरती, ई सब धरा बाय। हे मझिला जीजी, जरा ताका झाँकी जिन लगावा करो, हो चाट चाउमीन तो का करबू? का तोरे सबके मारा खाई ना का? अरे बहिनी, कहियो हमहू सभे अकेले मंगाए मंगाए चुप्पे में खाएन है कि तू ही खाए लेत हो अकेले मंगाए मंगाए? अरे हाँ जीजी, ई कहिया से नियम होई गवा कि अकेले मंगाए मंगाए खाए लियो? बूढ़ा के तो ये घर के नियम हो कि चाहे जे लेके आवे, बूढ़े खाथे में दिए, उन्हीं सबका बांट बांट दिए थी। छटकनो ऐसे नाई कर रहे, अब ऐसे कौन न करे लागे? मने बहिनी, कहियो हमहू मंगाए के चोरी चुप्पन खाएन है? मंगाए ना है जीजी, उन्हीं लाए के दिहिन ही। अरे बहिनी, ई कहिया से नियम चल गवा कि अपने मेहरारू लाए मंगाए दे दे खाई ले और घर के मनई पइबे ना करे? अरे ना कब्बो यही में हमार मन से अधू करिन, ना कब्बो मझली के मन से अधू करिन। और छोटकनो भी यही में नाई कर रहे, अब कैसे करे लागे? तो आज इस कैसे उल्टे गंगा बही गई? हाँ जीजी, तब और का, सासू अम्मा ई तो नियम बनाए ही कि चाहे जवन चीज के लेके आवे तो उन्हीं बांटत हई। हाँ तो दूसरे का चाहत हो? तो सबके मारे हम कुछ खाई पी ना? अरे तू मंगाए मंगाए खाओ पियो, ओकर मिनाही ना है, लेकिन ई पकिन जिन का बड़की जीजी जाने की राय। तू सबे यह सोचत हो कि जैसे हमार सबके मन से अधू ना लायक कोनो चीज जैसे चोरी चुप्पे में खाए पिए के, ऐसे इहू के मन से अधू ना लायक दिए। अरे नाही नाही बहिनी, तू मंगावा खाओ, ऐसे काहे सोचबे हम? हम्मे तो विश्वास नाय होत है कि छोटकनो इन्हें लाए के चोरी चुप्पे दी है, कोनो चीजें खाई है। हम्मे लागत है कोनो आई रहा तो, लेकिन वो सिंधी वाला गवा कहाँ? हे बड़की जीजी, हम्मे लागत है कोनो आवा तो नाई रहा। वही तो हमहू के लागत है दखिनैया, लेकिन कहाँ गवा वो छिंदी गाड़ा? का पता, कोठरिया में बंद कर दिया हुए। भक, कोठरिया तो खुली बाय। उड़ गवा होई बड़की जीजी, उड़ गवा होई। भक, भतार काटो नहीं के, जैसे चील बाज हुए, हवाई जहाज हुए उड़ जाई। पता नहीं का हुआ जीजी, का नहीं हुआ, हमार तो नींद खराब कर दी, हमरे गुस्से लागत जात है। हम जैसे सोवे और यही तू हियरा। हे नहीं तो। अरे दखिनाही, अंगुही तो हमरे बहुत तेज लाग रहा, लेकिन हमारा अंगुही भाग गवा है नहीं तो। हमें तो बड़ी चिंता होइ गई रे दखिनाही, कैसे ही बतुआत रही। और दूसरी बात, छोटकू तो लाज दे नहीं सकी चुप्पन की है, खाली खाई ले घर के कोई ना पावे। हे जीजी, ज्यादा सीआईडी जिन बनो, हम्मे ज्यादा सोवे, आपन तो हियरो ही। आ तुहाँ इंक्वायरी करे क होए, तो तू रतिया भर ही इंक्वायरी करा, हाँ नहीं तो। अरे मोटकी और दखिनाही, हमरे जीव के काल हई, ई घुघुट्टा ही। अरे यही कुल के चलते तो हम अपने देवर से मिल नहीं सकित है। आखिर मैं है ये कुल ना होतिन, तो चाहे घरे मिले ना, चाहे बहरे मिलते, कौनो रोकथाम नहीं रहा, लेकिन इन्हीं कुल के जाती हम मिले नहीं पाइत है। अरे दखिनाही, हमरे यहाँ हाउल हाउल आवत है कि आखिर मैं यहाँ उ गवा कहाँ? छिंदू गाड़ा। जीजी, हम तुमसे बहुत परेशान हो गए हैं। हम जाइथे सोवे, और तू ही आपन हियरा। है नहीं तो। करे ललकी, सही सही बताओ, कोई आवा रहा, कोई बलवाए रही, काव ते? काव कही बड़की जी, काव कही? फिर से कहो तो, यहाँ कुल तो नहीं हराम करत रही काव? जवन तू हमरे ऊपर शंका करत हियो। अभी गरमे गरम जिलेबिया समोसा के लाई दे के चला गवा, हैं? बताओ तो हमें, के लाई दे के चला गवा? जब कही थे क्यों नहीं लेके आए हैं, तब वो तेरा विश्वास नहीं। का जाने बहिन, तू सही कहती कि गलत कहती, लेकिन हमें यकीने नहीं होत बाय। ना यकीन होत जी तो हम का करी? जाए के चुपाई मार के सोआ और हमें सोवा दिया। लेकिन एक शंका हमें और होत है। पहिलवा तो कहिस कि मेकअप के सामान हुए, और जब दखिनाही झांक झूक के देख ली, तब कहसी कि तोहार देवर जी लाए रहा। अब काव समझी हम, काव ना समझी। कुछ तो दाल में जरूरे काला है। चलो फिर ठीक है, जाई थे सोवे। लेकिन जब सुबहिया देवर जी अइहैं तब तो पता चल जाई कि जलेबिया समोसा उन्हीं लाए रहा कि केहू और लेके आवा रहा। तब तो दूध के दूध, पानी के पानी ऐलाने होइ जाई। या जिन बोल ले जुठाई, इतना बोले कोई। अरे माई रे, दादा रे, बाल बाल बचन। हाँ, बड़की जिज्जी, मझला जिज्जी आइ गए रही। कहूँ देख लेतिन देवर जी का तो हमार तो कुल पोलिये खुल जात। अरे हे देवर जी, देवर जी, निकलो, अब खसक लियो। अरे भौजी, हमरो दई कटैया वटैया पिराए लाग, करेहुआ अरेहुआ टूट गा लुकात लुकात। अरे भौजी, काव सोचे रहन, काव होई गवा। अरे जल्दी जल्दी भाग जाओ, नाहीं तो कहूँ फिर देख लीहे कौनो ना तो बड़ा आफत आई जाई। अरे देवर जी, हमरे और तोहरे जोड़ी बनत रहा, लेकिन भगवान से मिस्टेक होइगा, न जाने कैसे हमार जोड़ी वो करिठवा से बैठाई दीहिन। अरे भौजी, चिंता जिन करो, अगर हमसे सच मा शादी करे के होय तो चलो भाग के शादी कर लिया जाए। सही देवर जी, तू हमसे शादी करबू? हाँ भौजी, तू अतना सुंदर बाड़ू कि अब हम काव कही। अब तू हमरा दिलो दिमाग मा बस गई है, तोहरे सिवा हम कोई से कही न पइबे सदिये। हाँ, चलो भाग के शादी कर लिया जाई, ना कोई से मिले मिलाए कोनो डरे ना रही, आपन इकट्ठा रहा जावा जाई। हाँ देवर जी, तू तो हमार मन के बात बोलिन दिहो। हम तो यही हमेशा चाहत रहन कि कोनो बढ़िया लड़का देख के अपन शादी के के हियाँ से चली जाई। हम यह हमेशा सोचत रहन कोनो ढेर पैसा कमाए वाला मिल जाए तो वही साथे शादी करके चली जाई। का उछिंदी गाड़ू छोड़ दी। जान ले भगवान हमार बड़ा जल्दी सुन लिहिन, जवन तुहे भेज दिहिन। आज तो भौजी बड़ा लेट होइ गवा है। अब बिहान जैसे सब सोइहे संझा के, बस तैसे दोनों जने निकल लिया जावा जाई। हाँ देवर जी, हमरो एकरे साथे रहइ मन नाई कहत है अब। एकरे घरे सैगर मनई है, खाना पानी बनावत बनावत हमारी जीव कचाई जात है। अरे भौजी, हमरे यहाँ तो ढेर मनइयो ना है। हमार माई दादा हैं, एक हम हन, तीन मनई हन, एक तुहे लेके चार मनई होइ जाबे। चार मनई खाना बनावे के रही, जल्दी से बन जाई, बनाए खाए के आपन मेकअप सेकअप किहे बैठी रहो, का करे के रही? अरे हे देवर जी, एक बात तू हमका ई बतावा, जैसे कि तू हमका भगाए के ले चलो यहाँ से ती, आ तोहार माई दादा कहूँ हमें मार के भगाए ना दिए, एक्सेप्ट कर ली है? अरे भौजी, तू यह का टेंशन जिन करा। जब तू हमके पसंद बाड़ू, हम तुहे पसंद करित है, तोरे साथे रहा चाहित है, तो हमार माई दादा का करिहैं? अरे नाही, जैसे कहा कि बियही मेहरारू ले आए, दोहला फी, ऊ फलान धमाक, तो कहित है कि हियो छोड़ के चली जाई, तो हुओ तुहू छोड़ दे, तो कहाँ जावे हम? अरे भौजी, फलान धमाक मेहरारू के बातें छोड़ो, जब हम खुश बाड़ी तो सब खुश बाड़ी। हमरे फैसला हुई, दूसरे कोही न चली ओमहन। हमार माई दादा तो कहे रे कि तोहरन खुशी में भैया हमार खुशी बाय, तो हमार खुशी तुहे राखे के बाय, तो हमार माई दादा काहे निकार दिहैं? चला, तब तो बढ़िया बाटे, कौनो चीज की टेंशन नाई बाय हमें। चला, बिहान ही तैयार रहो। अच्छा हे देवर जी, एक बात और हमका पूछे के रहा। अरे भौजी, एक बात का है, जे बात पूछे कोई तई बात पूछा। जैसे कि हम ई कहत हई कि जैसे तू हमसे बियाह तो करैया हयू, बाकी ले कहूँ ऐसा तो ना होई कि बियाह करके फिर हमें कुछ दिन के बाद छोड़ दियो। काहे से ऐसा हम बहुत जन के सुने हन कि भगाए लेके जइहें, फिर कुछ दिन में बाद छोड़ दिहें। तो ऐसा तू तो ना करबो हमरे साथे? अरे नाही भौजी, ऐसन काहे सोचत हो? तुहे का लागत है, हमरे सकलिया ऐसे देखात है का कि हम तुहे छोड़ देबे? हाँ देवर जी, ना वही के हुए कि ना घरे के रह जाई, ना घाटे के रह जाई। अरे नाही भौजी, यह जान लो कि हमार जन्म जन्म का रिश्ता होइ जाई, ऐसे थोड़े ना हम छोड़ देबे तुहे। जिंदगी भर हम तोहार साथ न छोड़ब। छोड़ेंगे ना हम तेरा साथ वो भौजी उम्र भर तक। छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ देवर जी, मरते दम तक। मरते दम तक नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक छोड़ेंगे तेरा हम साथ नहीं, ओ भौजी मरते दम तक छोड़ेंगे हम तेरा साथ नहीं, हो भौजी, मरते दम तक। छोड़ेंगे ना तेरा हम साथ हो देवर जी, जन्म जन्म तक छोड़ेंगे ना हम तेरा साथ हो देवर जी, जन्म जन्म तक। यही जान लियो भौजी कि चाहे हमें तुहें छोड़ावे के लिए ना पूरा दुनिया लग जाई तो का, हम तुहें के छोड़ब नाही। अरे देवर जी, आप जाओ, चला जाओ ना, यह जान लो कि हमार दोनों जेठानी लोग आए गए हैं ना, तो यही कुटैया बन जाई हमार सबके। ठीक है भौजी, जाइत है। I love you. I love you too देवर जी।